हाँ मास्टर साहब। जवन जवन बताए रहे, पढ़ के आए हैं कि हाँ, नहीं? हम कुल याद कर ले बाटे। अच्छा, ई बताओ। हाँ। भारत के राजधानी के नाम का हुआ है? उड़ीसा। एकदम सही। कहो, भारत के राजधानी दिल्ली है कि उड़ीसा? अरे, अब तक सरवा बतावत रहा अमेरिका। हाँ। वो तो जना उड़ीसा तक पहुँचा बा, दिल्ली पहुँचे में कितना देरी लागे। पढ़ा हुआ तब भाई। इनका सरऊ के रोज रोज समझाई थे, का कह दिया थे, दिन में चाप के खाए ले ही गड़िए ले, जवाना सारे देखात ना, दिन में का इतना खाए लेत है, हाँ? एक जने इनका सरऊ के खड़ा रहे, का कह दिया थे, हगावे भी दे, आना सारे के। ये खड़ा रहा, कतौ जाए दे, पेशाब कर ले हम। कहाँ चला के सरवा छोड़ के हम्मे? इनका सरऊ कहे रहे कतौ जाए जिन। आन्हर सारे जब देखात ना है तो कई देर खड़ा रहा तो रह आ जात रहा। अरे चिंटू भैया। हाँ चाचा। अरे भैया, ग्लूकोजवा बढ़ाए तो, दोनों रे से। बढ़ाई दे, चढ़त ना आइए। अरे हमरे आज सवेरे से कालरा पकड़े भैया। हाँ। हाँ। चला बढ़ा दे, अब जल्दी जल्दी चढ़े। अच्छा, एक काम करा। हाँ। सवेरे से बहुत तेज कालरा पकड़े बा। हाँ। जा जवन बा, ढेर तो ना खा भाई। हाँ। 50 ठो रोटी लेता बा। हाँ। और एक कढ़ाई सब्जी। जा, अच्छा। जा लेके आओ भाई, खाई ले। कम ना होए ना? नहीं, नहीं, उतना बहुत बा। ठीक है, लेके आओ। ला। तब तक एका खात रहा, रोटी लेके आवत है। कहो के बोतल ओतल टांगे हो? अरे भैया, सवेरे से कालरा पकड़ ले रहा, हम कहे थोड़ा लगाई दे, आराम हो जाए। ढेर दस्त होत है? अरे बहुत दस्त भाई, एकदम चौचक होत रही है। तब का चाप के का मटरिया के दलिया उगा तो वो खाता और सारे पेलाए जाबा, देह से चला जाबा, सारे जिंदगी हाथ धो लेबा। ठीक बा चाचा। हाँ। अरे एक चीज जानत है? का बा? इतना बड़ा घर अबकी बनवाए है, इतना बड़ा घर बनवाए दे है कि ये संसार में केहू के न होए। जा राजू, हमरे बाप इतनी बड़ी लग्गी धरे हैं कि आसमानों में छुआ जात है। कहूँ बड़की लग्गी अपन धरत कहाँ? अरे नहीं, घर में और कहाँ? आज का काट ना चाही, जवन हो जाए। वही काम अरे, अरे, का करी का काटे? पेड़ दुआरे शुभ है, सरऊ तोहका पता बाटे। का करी का काटे के कितना रहा? लाभकारी बे, कितना पुनीत चीज है, तू दुआरे एका बाटे काटे जाता सारे, बस सारे। भाग जाई। और का एका काटा जिन कतईन, कितना लाभदायक बाटे, कितना गुण से भरा बे ई, और तू जौन बे एका सारे काटे जाता है। हाँ, ई महाराज रहा, हमका काट दे। नाही, एका काटा जिन कतई जिन काटा। कान पकड़ा अब ना काटा। कान पकड़ा थे ना काटा। हाँ। का रे चिंटुआ? हाँ। अरे बेटा, सेठ भग नहीं? बस वही, वही, बुलावा था, अपने, अपने दे चल लिया। पारे बुलाई? हाँ, बुला। हे पारे। हाँ। भैया, बेटा सेठ होई के बात है। अच्छा, ठीक बा, सेठ होई गया। अरे, कुछ दक्षिणा उक्षिणा देबा? बिल्कुल देबा, कितना देई? 5051। सरऊ जितने का हम बेड ना चाहे, उतना तोका दक्षिणा दे देई। सरऊ आई है, दक्षिणे ले, एक सौ एक ले, खोज ला, ना है जा, निकरा। हम जात हई, लेकिन आज के बाद अउबो न करब। जिन यार, आज बहुत व्यवहार मिली है हमें, चला, जा। ठीक, जात हई। हाँ। कहो राजू, का करे, इतना पानी नुकसान करता है, पानी कीमत जानता है, जहाँ ना आए हो पानी, पानी जाते वही वाले को पूछा रहा है, झंग जाता है पानी के, तोहरे कुछ समझ में आवत है? हम पुण्य कमात है पाड़े। कितनी पुण्य कमाना राजू? हम बहुत पुण्य कमान है। हाँ। हाँ, धरी धरी ना जात है। हाँ। हाँ। हे भैया, इन थोड़ घमाऊ दे ले जाई। गठिया के ले जाता? हाँ, प्रयाग जो वहीं है। हाँ, तो ले जा भैया थोड़ के।